हो, फूल तोड़न चली थी जनक नंदिनी, फूल तोड़न चली थी जनक नंदिनी, बाग में थी खड़ी की खड़ी रह गई। फूल तोड़न चली थी जनक नंदिनी, बाग में थी खड़ी की खड़ी रह गई। हो राम देखे सिया को, सिया राम को, राम देखे सिया को, सिया राम को, उनकी अखिया लड़ी की लड़ी रह गई। राम देखे सिया को, सिया राम को, चार अखिया लड़ी की लड़ी रह गई। बहिनी, आज हम जात हई अपने गाँव भर मा। आज घूम घूम बहिनी सबका happy new year, happy new year बोल देई बहिनी। और जौन हमसे गलती भय हुए, भूल चूक भय हुए भाई, तौन क्षमा उमा मांग लेई। अब साल बदल गए बहिनी, और वही के साथ नया नया बहिनी सब शुरुआत कई जाए। देखा बहिनी, यही के नाते बहिनी आज हमरे सबही पार्टी करइया है। और देखा मूड़े पे बहिनी सब कुछ लादे है, पकौड़ी बाटे बहिनी, ब्रेड पकौड़ा बाटे और पनीर का पकौड़ी बाटे बहिनी। और देखा तीन ठी बोतलो बा बहिनी। और बहिनी केहू से बतावत न जाऊ, जेका जेका पिए के होए ना, अब्बे आई जाऊ हमरे घरे, सब जनी मिलके पार्टी करे को, एंजॉय करे को, एंजॉय, हैप्पी नया साल। बहिनी, हमरे बूढ़ा से ना बतावत जाऊ, बूढ़ा के चुप्पे हमरे सब ई कुल करत हई, और नाहीं तो बूढ़ा हमरे सुन लेइहैं बहिनी, तो जान ला कि आज नया साल के दिन बहिनी हमारी इज्जत उतार लेइहैं। अब बहिनी, आज हम सोचत हई कि बूढ़ा से हमरे बहिनी लड़ाई झगड़ा ना हुए, आज बहिनी प्यार मोहब्बत से सब आज के बाद रहा जाए। अब देखा बहिनी का होत है। हम मुर्गा लंदन से लाएंगे, रात भर पार्टी मनाएंगे। हम मुर्गा लंदन से लाएंगे, रात भर पार्टी मनाएंगे। हम मुर्गा लंदन से लाएंगे, रात भर पार्टी मनाएंगे। हो मोतिहारी शहर से दारू ले आएंगे, साथी संघाती को खूब पिलाएंगे। हो कि मुर्गा लंदन से लाएंगे, फ्रेंड संग पार्टी मनाएंगे। बहिनी, हमरे तरफ से आप लोगन का happy new year, happy new year, happy new year. हाँ? का रे मोटकी, तोहने कहाँ घूमत है? अरे हम भिनहिया से तोहने का बहिनी हेरती है, और ई का मुड़वा कुल लादे है तोहने? अरे राम रे, लेकिन अम्मा तो हंसती हैं, ई का बात है? अरे अम्मा, happy new year, happy new year. अरे तोहरा सबका happy new year, happy new year. हम भिनहिया से सबका हेरत हई बहिनी, हैप्पी न्यू ईयर बोले के ताई, और तोहरा सब लापता होई गए हो। मोटकी, कहाँ घूमत है भिनहिया से तै? चला बहिनी, अम्मा तो मंगनी लागती हैं, लागत ना गुस्सा उस्सा परी हैं। हाँ बड़की जीजी, खुश तो लागत ही हैं बड़ी अम्मा। चला सब जनी उनका नया साल का मुबारकबाद दे देवा जाए। चल दखिनाही, शुरू कर बड़की जीजी। या अम्मा, नया साल मुबारक हुए। हाँ अम्मा, नया साल मुबारक हुए। कहो अइया लोगन, कहाँ साल बा हमरे? आय, 10 साल होइ गया, 10 साल। उहे एक साल ओढ़त ओढ़त हमार जिंदगी बीत जात बाटे और एकदम पोइहट होइ गया बाटे। तब हम उहे साल बहिनी लादे रही थे जब देखा तब। तब कहो अइया लोगन कहत हई नया साल मुबारक, कौनी ओर तक साल ओढ़े लागत हई रे हम? आय, एको साल हमरे देही पर बा? हाँ? अरे अम्मा, ई ना कहत हई नई साल ओढ़िला। अरे हमार मतलब कि आज नया साल लाग गए ना, अब पुरान साल बीत गए, 23 चला गए, 24 आइ गए, ऊ हमरे सब कहत हई नया साल मुबारक हुए। अच्छा अच्छा रे, हम तो कही हमका सलिया ताई कहत है, तब हम कही हमरे सलिया बहिनी एको हइये नाई ना, और तोहने नाई खरीद बजाए के देते, कहाँ साल पाउब बुढ़ापी बेरा, और जब लड़का बच्चा दइहे तब तो साल स्वेटर मिले हमका ओढ़े खातिर। अरे मोटकी, चल बैठ के अब पार्टी कीन जाए। देखा हम केकवा लाद के लेके आए, केकवा। हम गए रहे बाजारे, तो हम देखे सब मेहरुए खरीदत रही, तो हम कहे लमऊ लावा दुई ठो केक ले आई खाए खातिर। तो आन पता लाग कि आज हैप्पी न्यू ईयर हुए, तो बहिनी हम कहें चल चल तोहरे सबका बलाई के तब खाई। अब बहिनी हेरत है तोहरे सब नाई मिलू, तो हम कहें चला हरिया न देखी, तब बहिनी देखत है तो सब हियाँ खड़ी हो। कहो मोटको भैंसियो गदहियो, अपना खाए खाए पिलन के परी हऊ, घूमत हऊ, हमका सुबेरे से खाए बिना झुरवाई लिहू तू हथियो। आय, सुबेरे से हम अगोरत हई, अबका खनवा मिले, अबका खनवा मिले। चार दाँव चूल्ही झाँक झाँक आयन, पूरा घर दुआर खेत बारी हेर डारेन। और इनका पता नाय ना सुबेरे से। रुकी जा, रुकी जा, आज तहार नया साल मनाए देई तो भैंसियो, रुकी जा। अरे बड़की जिज्जी, अब का होए? अरे बड़की जिज्जी, बड़कऊ तो आई गए डंडा लेके, भागा बड़की जिज्जी, भागा। अरे बहिनी, भाग ले, भाग ले, ना तो आज हमार नया साल जगाए देइहैं। अरे तोन्हने आज भिनहिया खनवा उनवा नाय बनाए, आय? आज मने कि नया सालवा के दिना, और सब उपवास करत हैं भैया हमरे। बतावा इनके सबके, इनके सबके हुड़ेर देख ले बहिनी, गजब ये सब लोप करे हैं। रुक जा, रुक जा मोटको भैंसियो, रुक जा। हम कहे रहे कि जाए के खेते में से बरसीम काट लाऊ, और गोरू कुल वैसे मुँह ताकत है गुबुर गुबुर, पों पों घरे चिल्लात है। उनके लगे हौदी में देखेन, एक चारा पानी कुछ बा ना, न कोयन न भूसा। और ये सुबेरहिन से ये झउआ लादे मुँह पे, ये मंगन भए हैं, पता ना है कौने खुशी पे। रुका, रुका यार, तहार कुल मोटाई न झाड़ देन, तो हमरो नाव बनवारी नाई। रुक जा, रुक जा मोटको। रुकी जा, रुकी जा मोटको भैंसी, आज तहार नया साल हम जगाई देइथे, रुकी जा। बहुत तू खाए बिना टूटी हऊ ना, सारा दिन केवल खाब खाब, केवल एक भैंस का अपने पेट देखात है, दूसरे से कौनो मतलब नाई ना। हम खाई और चाहे मर जाई, एका कौनो मतलब ना। रुकी जा, रुकी जा, आज तहार नया साल हम करियरे जगाई देइथे, रुका। ले और ले, बहुत बौरानी रहू तू ना, ले। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे भैया, ना मारा मोटकी के आज, ना मारा, आज नया साल हुए भैया, ना मारा, छोड़ दे भैया, छोड़ दे। माई हम कहा था, हमरे बहुत कस के किरोध लाग बा आज। आज एके मार के हम टंगरी तोड़ देबै। ई हमका खाए बिना झुरवाई लेत बा माई, खाए बिना झुरवाई लेत बा। अपना सारा दिन घूम घूम नया साल मनावत बा। देखत हऊ, पुआ पकौड़ी काटत बा। हमका दालो भात नाई दे बा, पूरा दिन हम ऐसे सुखान बैठा हई। आज एका हम मारी डारब अम्मा, मारी डारब माई। अरे मोरी दैया, दहिजरा के पुतवा मारी डराइस, अब का होए? अरे राम रे, अखिया फोड़ दीस, मार के हथवा गोड़वा तोड़ दीस। अरे राम रे, अरे ललकी दखिनैया बचाओ रे, बचाओ, दहिजरा के पुतवा मोर अखिया फोड़ दीस, अब कैसे देखब?